चली यार, कहूँ घूम आई। महेंद्रो सथवा न जाब सार, उ जब देखा हमका फंसावत रहत, लेकिन ओकर बिना जाते जाए हमार बितबो ना करत है। आज एक काम करी, हमका रोज फंसाते ना, आज हमका खुदे फंसाई। बहुत मार खवाए हैं, जो जहाँ देखा वहीं मार खवाते हैं। आज चलते उनका ऐसा फंसाम फंसाब, कभी निकर न पाई। जाई देखी कहाँ बाटे हूँ। अरे यार महेंद्र यार, तोहरे लगा चलत है कस। अरे बहुत तोहे लगा दे तोहरे घर है। कौनो काम है का? नाहीं, ऐसे साथे घूमब टहरब, का करब का? कहाँ चला जाए? जा कहाँ हुआँ चला चली। जानता है कुछ दिन से पैसा वैसे ना मिलता, कौनो जुगाड़ उगाड़ बतावा, चला जाए। कौन दिमाग बैठा है? बैठा है तो हम तोका पता होए, तुहन तुम्हारे हम चलत है। इनका हमारे को बताई, हमका कहा था कुल हमका मार खवा देते। चला यार, देखा जे बताओ जुगाड़ में। अच्छा, एक बात बताई। बताओ। यहीं बगिया में कौनो पेड़ ओड़ पेल देवा जाए का, कौनो? अरे मार खवा में लगा हमका। कैसे मार खवा, हम तो है। दिमाग है तोरे? हाँ, मैं यार तोके बचाए ले गया। चला फिर। चला। कुछ सामानवा? सामानवा मनो सब लाई लेंगे, चला ले। ले आ। हाँ, सब है। अबे कौन सामान है देखा। ई पटना से चलता दवैया हो, महेंद्र। कहो विजय भाई। का बे? गाना बहुत बढ़िया गावत है यार, मैं सिखावा। साले ने एक चाप देता, मैं गिर जाता। चाप है निपोर देता, हम लखत रहे, तू खड़ा हो गया। पहले चापे देता, गाना सुनाई तो का? का बे गानवा? कैस गाना? मान ला हम तो गाना गाई, तू तो यार डांस बहुत तगड़ा करता, डांस पहले हमका सिखावा। तो डांस सिखा दी। और का? पागल है वो। ठीक है। चला ऐसे करा। ये का बा, बोकरिया खान पर टूट जाती है। ये का बा, एस कर दिए। का? एस करा, एस। अच्छा, एस? हाँ, ऐसे करा। ऐसे? फिर थारे उल्टा। करा, वैसे करा डांस। ठीक है, ठीक है। चला, ऐसे करा। हाँ, ऐसे। शुरू करी? शुरू करा। अबे, ये का बा बे? का भा? ये का बा, इस तरह करता है। ऐसे कहा है? इस तरह बराबर करा, इस तरह का बा करता है। अच्छा, फिर से, फिर से। इसका सही करा। हाँ, सही। ऐसे करा। हाँ, ऐसे। शुरू करी? हाँ, शुरू कर। फिर सारे ऐसे तू करे। ई का बा बे? तो ऐसे तो कहा था करेगा? वाह, थाए लागत है, दुर्बुस पकड़े पकड़े तुझे आदत पड़ गई बाटे। नहीं यार। लागत है नहीं के। इस तरह कहती है, इस तरह, ऐसा तो अच्छा, बैठा एक बार और बताओ, एक बार अपने आप बताओ एक बार। देख, पहले ऐसे देखता ना। हाँ, हाँ। आज वैसे करेगा तो सर के लिए था। अच्छा, चल, आपकी लास्ट, लास्ट। लास्ट ना आया था? हाँ, चलो, ठीक है। हाँ। तू यार सीख ना पाऊगा डांस। हमका भा दूसर सिखाओ, हमसे ना हो पाए। कौन दूसर सीख? कौन वो जौन उछल उछल ऐसे ऐसे नाचत ही वो वाला। वो कहता हूँ ना सीख पाऊगा यार सीख तू। ले बे यार, जौन चीज देख ले हम सीख ली थी। बस, ये यार सीख पाओ ताकत तो यस करे, तो यस कर लेता। सिखा दे। ले अच्छा सा सिखा, दूर खड़ा, हाथ लाग दिखा। सीख ले ई वाला डांस। ए भैया, हमारे बस के ना देखा था, तू ही गिर पड़ता है, तू तो इतना दिन सीखे हुआ तब हो। पागल नहीं कि गिरे ना है, ये सब डांस ऐसे करा जात। देखा ते कौन डांस अच्छा जानता है, एका सब छोड़ा, ये तो सब हो जात रहे, जौन करे आया मेन मकसद ओपे चला। तो है ना सारे ये बताए, हमको गाना सिखाओ, का करा बोलाओ। हमका थोड़ा नाच गाना हो गया तो चले जाए आगे रोमा। अच्छा बताओ काम का हो, अच्छा। पेड़वा जून करे यार। चला कटवाओ तो चारपाई से व्यवस्था हो। आया और का? चल। अबे विजय भाई, हाँ महेंद्र। कहाँ चली जाए, चला जाता फिर। बगिया तो पहुँच गया, पहले देख ले के आओ तो। एकदम बगिया किनारे ही है, पेड़ बड़े नीचे ऊंचे दिखा। अच्छा, इतना ही बता। हाँ। कौन पेड़ चढ़बे? ओमू से देखा था, ऐसा पातर पातर है, मोटर चढ़ पाओ। इधर तो का मोट के लागत है, पातर के यहाँ शरीर तोहर कितना मोट ना बा। अरे पागल, ये हमका सब मोटवार दिखाता है पूरे बगिया भरे में। अच्छा, बोल ना ज्यादा। हाँ। चढ़ लेबे कि नहीं? अरे चढ़ लेबे करबे माँ। आ चढ़। तै निहुर पेड़ पकड़ के। कहाँ निहुरी बे? अबे पेड़वा चढ़ा, तोरे ऊपर चढ़े के बाद दे। नेहुरा बहुरा में ना चढ़ा पर। अरे चूत गया। चढ़, चढ़, चढ़। चढ़ा तो। अरे थारे काला तो हुआ उतरे रे। अरे बे, धक्का देते, धक्का। अरे मारे जुआ लगाया हमका। देखा? हट, अरे वो का तब देता। अच्छा, मतलब ऊपर करते। विजय बा? हाँ। लाओ पे सामान दे निकाल। कौन सामान बे? तारे के 10 काटब। अच्छा, कुल्हड़िया? और का? बे, यस कहना तो कहता आपन सामान दे। और का कहत ले पे सामान? ले। लाओ भाई। अबे। का बे? ई सारे का बा, इसी धान गोहूँ काटे के बा? पागल है का? ऐसे मारा तो गटइयो उतर सकत है। अरे तेरी गटई कट सकत है, लेकिन सारे लकड़ी या पेड़ है। जा काट, कटे, कटे। और ये लेकिन है। जल्दी कटबो करया। अरे यार को बहुत बढ़िया उजाला लाग दे है तू हमका। बतावत है, जल्दी काटे। पिछवा हटा रहा तो हम उड़ियो कट जे। हटा है। रहा सारे आज फंसाए पाए चढ़ा भाई, देखा कचरा जाबे तो। अबे विजय भाई। हाँ बे। मनई नहीं देखे बताए सारे। मनई देखा था क्या भाई, बताओ तो का। नहीं भाग ले खुद है। अबे विजय भाई। हाँ महेंद्र बा। ये 2 कुंटल वाला बोटा काटत है। हाँ काट काट। काटा सारे भाई, आओ तो वहाँ मिला। हाँ बे। कुछ ना बे। केहू आवत है का बे? ना है, केहू ना आवत है। अरे बता के भागे, भागे। बिल्कुल यार, तोका छोड़ के ना जाब। हम काटत है, देखे देखे। अब तो सारी पक्का चपान। गा सार चपान। ए भैया, पेड़वा पेल देता है तो, हाँ, या, या। अरे, केका बुरा खा रे? ए भैया, पेड़वा काट देवत है हो, वो तो गोहार लाग गया हो। या भैया। का भव? जिन पूछा यार। का भव बताओ, ए बताओ। भैया, जिन पूछा। का भव बताओ, बताओ। भाई, पेड़वा तोहार काट लेता है, काइन को ना टाइम। चीन्हत ना हो? हम ओका बिल्कुल ना चीन्हते, कहाँ से आबा, कहाँ से ना जाता, हमका कुछ ना पता। तब है, तब है। बस उ चढ़ के धड़ाधड़, धड़ाधड़, धड़ाधड़ जुटा यहाँ है। तब है तो यार, हम सोचत है यार, हमरे पेड़ों के लकड़िया काट लइ जाता है। अब का बताए भैया, हम तो कहाँ बतावे चला आए नहीं। ओका तो पहचानत ना है ना? हम ना, बिल्कुल ना पहचान, या उनका ना पहचानते हम। कबे हमू कहा तबे? ए, नहीं है भैया, नहीं है, नहीं कहा। का हो भाई? महेंद्र भैया, का हाल चाल है? ठीक है भैया। ठीक है। का कहत है? का कहत है, बताओ तो, लकड़ी काटत रहे तू यार मेरे पेड़ों में। हाँ, मैं यार बड़ा काट सके भैया, तो काम तो है। तो यार हम सोचत है यार, तू कैसे काट सकत तो है? पेड़ तो काम चीज जानता है। हाँ। हम ओकी आवत रहे, हाँ। तोका देखे आवत है, हाँ। हम तोसे मिले आवत रहे। हाँ। इ सरवा चढ़ा रहा काटता, हमका देख के भगा खुदे ही। ए, नहीं चढ़ा। भाई चपात है बहुत तगड़ा, तू ही डंडा ला दो, चापिस ना भाई, सही होई। रोज इनका चपवात रहे, आज सोचे फिर चपवा दे, इनका फिर चपवा दे, जा साहब। भैया, ओ नहीं चढ़ा रहे, हम ना चढ़े। काहे मारता है? लकड़िए के में काट। हम ना चढ़ा रहे, ओ नहीं चढ़ा रहे हैं भैया। जवन चपान, रुक जा तो। अब रहन भैया, रहन, रहन भैया। ए भैया, हम आई रहे, हम आई रहे। रात का फंसावत रहे? ओ जानता है उनका यार, लियाई का रे, हमका जब देखा हो तब फंसावत रहते, हम सोचे उनका फंसाए देब आज। तो खुदे लगा रहा है, खुदे फंस गया। हाँ, भैया, राधा हम ना काटम। आज के बाद दिखाएगी ना, मारा बोकला तानी खुल गया है। भाग, भाग। अरे, काट लग गया था। यार भैया जी पूछे, रोज सार हमका फंसावत रहे, आज सोचे ओका फंसा दी, सार हमका खुदे फंसा दी, बहुत दिमागदार है। सही कहा थी, दूसरे खातिर जे गड्ढा खोदे तो मैं खुदे गिरत है, गड्ढा ना खोदे के चाहिए।